बजरंग बली, बजरंग बली, होली मा मोर काम कैसे चली? लिया खा लिया घासी। आज बड़कई जिज्जी कहिन हम घर का काम कर लेई, तुम बहरवा काम कर लियो। आ जाओ अपन जौन है घास पतेरी काटि लाव जाए। गएन रहे बड़े हौसे फौसे हंसिया लइके, कलुआ के बाप से कहेन रहे कि चले आए से तई ख्यातन कइती अपन जौन है, हुआँ अपना बैठा जाई तिनी के बोले बतलाए लीन जाई, अब घर मा सबे मनई रहत है। अब जौदी बम्बई नहीं जात तौदी हियाँ रह लिए हमरे साथे साथे, और जौन है कि कहीं तो रिश्तेदारी में सब कहूँ घुमा ला तो नहीं लइ जात है। तो कम से कम खेतवा बहरवा साथे साथे अपन रहे, तौ न उबई नहीं भवा। देखी तो चले घर मा आखिर ऐसा कौन काम करत, तौन बोलाए के गयन रहा कि चले आए खेते तनिक, तौन घास हरेरी पतेरी कटवाए लिहे साथे मिले अपन बोली बतलाए ले आब। देखी तो जाए भला। आई हाँ बहिनी, अरे आए बम्बई से चार रोज का होली करे, कम से कम मेहरिया के साथे टेम बिताए लिए, नहीं फिर चले जइहें तो फिर साल छह भर का महीना का छुट्टी। और बता जगन्नाथ की साली, बहुत दिन बाद ही आई अपने जीजा खिया। ए देखा जीजा, अरे आए ना, कम से कम कुछ नाश्ता पानी बनवाई दियो, कुछ खवाई पियाई दियो, का खाली बिना मतलब की बातें करत हो? कहाँ गई दीदी? कह दिया चाह वाह बनाए के लावे। छोटकई दीदी तो हइया नहीं, गई घास हरेरी पतेरी कहीं। देखा अपनी बड़की भौजी से कही था। भौजी हो। अरे जगन्नाथ भैया की साली आई। नमस्ते दीदी। नमस्ते बहिनी। ए भौजी, आई है साली साहिबा, भाई अपने घरे आई घूमे, चाह पानी दइ दियो बनाई के। हाँ, हाँ, काहे नहीं, बैठत जावे, दई थे। और बताओ साली साहिबा। का बताई जीजा, बस सब ठीक है। पढ़ाई वढ़ाई कंप्लीट होइगा, अब तो शादी बियाह के लड़िका वड़िका देखे लागी होइहैं मम्मी होरी तोहरी। हाँ जीजा, सोचित रहन यही गाँव में यहाँ कहूँ होई जाते तो बढ़िया रहा, हम बहिनी बहिनी साथे न रहित। अरे तो का भवा यार, हमसे कह लियो, आए बहिनी बहिनी साथे रहो। ए जीजा, सही कहत हौ। अरे बम्बई कमात हौ, ऐ दीदी घर वाली बन के रही है, हम बम्बई वाली बन के रहबे, कई न ले तू। एमए बीए सब पास हन, का दिक्कत? अरे यार, हम तो मजाक करीत रहे ना, तुम तो सही में हमसे बियाह करे के राजी हो। अब देख लियो भाई, दुई लड़िका के बाप हम है ना, हमें मेहरिया है। ए जीजा, दीदी जनिहैं तो बहुत हल्ला करिहैं, ऐसे तो राजीनामा होए न पाई, चोरी छुप के जरूर कर सकित है बियाह। हाँ बहिनी, होई जाए बियाह बढ़िया, कहूँ ढूंढे ढांढे से बढ़िया बम्बई में चली जाबे साथे, बम्बई वाली बन के रहब। हाँ, नहीं तब हमार महतारी बाप दहेजो दिए छुट्टी पाए जाए। ए जीजा, कर लिया ना बियाह, ऐसा ना खाली बस फेंका करत हो। साली साहिबा, सही में तुम बियाह करे तैयार हो का? अरे कर लियो, फिर हम तुमका बम्बई लइके चलबै, और हियाँ रही कलुआ का महतारी। हाँ, हाँ, ठीक है, चोरी चोरस कर लीन जाए। ए जीजा, अबे तो हियाँ रहबे करो 10-15 रोज, चल के काल कोर्ट मैरिज कराए लीन जाए। चलो ना, तो कैसे चलिहो? ऐसे जाना परिचय तो कहूँ जाए ना दई, कह दिया कि हम जाई तो मार्केट। हाँ, हाँ, वो तो है, बहानियन से जाए मिली। ए जीजा। अरे यार, अब जब हमा दुल्हन बने वाली है तो जीजा ना कहो। फिर का कही, कल्लू का पापा कही? हाँ, हाँ, डार्लिंग कह के बुलाई सकतू है। ए हमार डार्लिंग, यह सोने का चैन जौन पहिने हो ना गटई में, यहाँ दे दे तू ना। अरे हमार डार्लिंग, यही का का करिहो? अबे देखो नीक चेन हम तुमका बनवाए दई थे। आए, वह पहिराई दियाबे, नहीं मंगलसूत्रवा बढ़िया बढ़िया बनवाई दियाबे, वह पहिराई दियाबे, यही का पहिरे रहे दिया, यही का उतरबे तो कलुआ का महतारी सक्काई जाई, जान जाई। अरे भौजी, कौनो गलत ना समझे, बस साली साहिबा आई, हंसी मजाक कई लीना, थोड़ा कलुआ के महतारी से ना बतायो। अरे भैया देवर बबुआ, उ तो सब ठीक है, लेकिन अब जीजा साली के रिश्ता जनतवा है, आ कलुआ के महतारी देख लेई ना तो फिर भदरे उतार देई तोहार। लियो जगन्नाथ भैया के साली, लियो पियो चाह। हाँ दीदी। अच्छा चली तो देवर बबुआ, काम करी, सबकी ध्यान दिहे रहो, छोटकी अवइन वाली है घास पाती लइके। कब तक मान लिया साली यही मजाक करे के रिश्ता है, लेकिन फिर भी अपन मेहरिया रहत तो अदब लिहाज दूरी बनाए के रखे के चाहत। ए हमार डार्लिंग, चाय पी लियो ना। हाँ, हाँ, पी लिया बे, काहे नहीं। ए हमार जानू, आधी तुम पी लिए हमार चाह, आधी हम पी लई। बहुत अच्छी चाह बनौती दीदी। बड़की जिज्जी, अरे कलुआ के बाप का कहूँ देखे है? तुम ऐसे बैठी रहो डार्लिंग, ठीक? हम खड़े रहने, कलुआ के महतारी आइ गए। हाँ, दुआरे देखा जा बैठी। ई देखो, हियाँ बैठी है। ए कल्लू के बाप। अरे हमार डार्लिंग आइ गई। कैसे कल्लू के बाप, अतना मोहानी मार डार्लिंग कहि दिहो? अरे यार, तुम तो हमार जान आही हो, डार्लिंग आही, तुमका ना कहबा, केहू दूसरे कहे जाबे? जब अतना मार मोहानी डार्लिंग डार्लिंग लगाए तो ई बताओ, जब कहाँ रहे जाइत जाए हरियरी काटे, आ चले आए अबे थोड़ी देर में यहाँ अपन घास पतेरी कटवाई लिहा है, तो कैसे आया नहीं ना? अरे जल्दी बम्बई नहीं जा, जल्दी टाइम अपन निकाल लिया, बोल बतलाई लिया, नहीं चले जाइए जौने दिन बूढ़ा कह दी कि जाओ कमाए आओ जाए, फिर साल 6 महीना छुट्टी। ए हमार कल्लू के महतारी यार, तुम तो हमारी जान आही हो यार, जान से प्यारी हो। आए, ये भी तो ना कहा यार, उ का है ना, जगन्नाथ की साली आइ गई रहे। अब घर मा केहू मेहमान आ जाए, अब बड़की भौजी अपन काम धंधा करे मा यहाँ अंदर व्यस्त रही, तो घर मा केहू हइये नहीं ना, अम्मा नहीं ना, तो हम कहा ला अपन यही ठे खड़े खड़े हाल चाल पूछ लेई, नीको तो नहीं लागत है फिर केहू आइ जात है घर मा, केहू ना हुआ छोड़ के चली जाए। नमस्ते दीदी। नमस्ते बच्ची, जगन्नाथ भैया के साली। ऐसे तो एक आधा महीना में चक्कर लगावा करतू रहे दीदी खिया, लेकिन अबकी बहुत दिन बाद ही आए हो। का करी दीदी, पढ़ाई बहुत जरूरी रही। उ का है ना, एमए बीए पास हन तब पेपर प पेपर, पेपर प पेपर, परीक्षा परीक्षा, बहुत परीक्षा आवत है। पास होई गई एमए बीए सब? हाँ दीदी, सारी पढ़ाई कंप्लीट होई गई। ए कल्लू का बाप। हाँ यार, बताओ। कही त न रहेन अपने भईवा के साथे बियाह तय कराई देई, हैं? एमए बीए पास होई गई, अब जल्दी दो चार रोज ऐसी रहिहैं, इनका सहूरो गुण ढंग देख लियाबै, वैसे तो ठीक ही है। अपन जौन है कि लखाई देई अपन बियाह, रोज बोलावा करी, जौने आवा करे सहूर गुण ढंग अपन देख लियावा करी, काम धंधा करवा के देख लेई। अरे वाह, हमार मेहरिये घर पर बोलाई रोज, तब तो हमार काम बनि गा। कल्लू के महतारी, ई तो तुम बढ़िया सोचे हो, अपने भईवा के साथे लखाई दियो, बढ़िया तो है। हाँ, लेकिन अबे नहीं, पहले दो चार रोज बोलाए, काम धंधा जमाई लियो। ठीक है तब फिर। का जनी का खुसुर फुसुर लगाए हैं। हमार एक बार बियाह होइ जाए, इनका पत्ता साफ कर दई हम। एक तो हम बम्बई वाली रानी बन के रहब। का भवा दीदी? कुछ नहीं बच्ची, चाह वाह पियो। अब आई होई तो रुकबे करी हम। हाँ दीदी, अबे सोचित रहन 10-15 रोज रुक ले, छुट्टी होइ गई पेपरन से तो। हाँ, वो तो ठीक है, चली आवा करे बच्ची, ऐसी हो ठीक है। ई ना सोचो कि वही बहिनी आई थी ना आई, हम बहिनी जैसी है ना। बहिनी का, तुमका तो हम एकदम से सवती बनाए के मानब। अब हमका पसंद आए गए हमरे डार्लिंग। देखा तो बढ़िया सोने के चेन when पहिने, इका मतलब खूब कमात धमात ही। हमार महतारी कहत रही वैसे दहेज वहेज न दई पाई कहू, अपन फ्री फंड का बियाह होइ जाई। बम्बई में यहाँ आराम से रानी बनी के रहब। चलो अच्छा, कल्लू के महतारी जा फिर खाना वाना बनाई लिया जा यार, थोड़ा खवाए दीन जाए, वो जगन्नाथ भैया के साली आई हैं, हम तब भी बतलाई थे। अच्छा ठीक है, हम बैठ जा थोड़ी देर, अब जौन है कि हम जाई बड़के जिज्जी के साथे काम धंधा देख ले जाए। जगन्नाथ के साली हमरे भाई के लिए बढ़िया परफेक्ट रही। हाँ, एमए बीए पास है, यही तनका हमार भाई ढूंढते रहा। अरे यार, अब तो हमार मेहरिया कहि दीस कि रोज तुमका बोलावा करी। उ तो सब ठीक है, लेकिन का यार तू पंचे खुसुर फुसुर बतलात रहे? अबहिनन से तुमका जलन होए लागे, अबे तो बियाहो नहीं बा हमार तोहार। अरे लेकिन फिर भी बताई दियो ना। उ का है ना, हमार दुलहिन जौन है, अपने भईकरा के साथे बियाह तोहार तय करवा रहा है। ये खातिन काम धंधा जमावे खातिन रोज तुमका बोलावे कहत है। लेकिन हमका तो तुम पसंद आए गए, हम दूसरे के साथे बियाह ना करब। टेंशन ना लियो डार्लिंग, उ तो ऐसन कहि दी ना, उनके साथे बियाह को तय करवाई, हैं? हमहिन कइ लियाबे तोहरे साथे। चलो ठीक, अच्छा अब हमका चले दियो, नहीं दीदी बुलावे आए जाई घरे। जाते तो है, लेकिन चली आवा करे रोज। हाँ हाँ डार्लिंग, काहे टेंशन ही आत हो? चलो, एक घर वाली होइ जाई, एक बम्बई वाली। हियाँ उबे तो हियाँ हमार मेहरिया जौन है कि खाना बनाए बनाए दई, बम्बई में रहबे तो बम्बई वाली रही। आ चोरी छुपका रही बढ़िया आराम से, पता ना चली केहू का। ए बड़कई जीजी, जगन्नाथ भैया का जौन साली आई है, उसे तो नहीं बतावा, लेकिन हम कलवा का बाप आज बतलाई रहन कि अपने भईवा के साथे बियाह न लगाई दई, एमए बीए पास है ये सब कुछ। और अक्सर आवा कर स्वभाव हमका पंचन का ठीक लागत है, कामो धंधा करा करत है जगन्नाथ भैया खिया। उ तो सब ठीक है, लेकिन एक बार अपने आप सोचे से अच्छा है कि जगन्नाथ के दुलहिन से, जगन्नाथ से बात कर लियो, तब देखवही सुनवही कराओ। हाँ, ई तो सही कहे दीदी। अरे बहिनी, बहिनन तो तुम घरे गई, अत्ती जल्दी लौटी आयु? उ का है ना दीदी, तुमहिन कहे रहे कि यहाँ अपन घर समझो, अपनी बहिनी के घर समझो, तो यही खातिर कहन का फर्क पड़ेगा। नहाए धोयन, नहाए धोए के हम सोचन ला ऐसे नहीं खाना खाई लई, जैसे अपनी बहिनी खिया, जैसे तुहूँ पंचे तो बहिनी नहीं आई। हाँ हाँ, वो तो है ये घर परिवार में अगर एक साली आवत कहूँ टोला मोहल्ला में तो वह तो पूरे गांव भर एक साली हुआ, पूरे गांव भर एक बहिनी हुआ था। हमार पंचन के बहिन लगबे करो भाई, खातू नहीं न खाना बन जाए, बैठो। कहाँ गए जौन है कि कल्लू के पापा? का कहे जगन्नाथ भैया की साली, कल्लू का पापा? अरे वो तो तुम्हार जीजा लागे। अरे दीदी भुला गए न है, वो तुम कहवा करतू ना कल्लू का पापा, कल्लू का पापा, तो वह हमें ध्यान आइ गए। ओ अच्छा अच्छा, ऐसी बात रही। पतोहिया रे, लिया हमार सासव आई गई। ई का कहा था तोय? तुम्हारी सास कहाँ से बनी गए? अरे सासू अम्मा मजाक करती, जगन्नाथ भैया की साली आई। अच्छे अच्छे बहिनी। ए दीदी, बुरा न माने, हमार थोड़ा हंसी मजाक करे के आदत ही। ला पतोहिया, खाना वाना बनी गा हुआ तो? हाँ दीदी, बनी गा हुआ, निखारा, हमहू खाए लई किंचा खाना। काहे बच्ची, जगन्नाथ की दुलहिन आज खाना वाना नहीं बनाइन का? तो तुमका नहीं पूछिन? अरे मेहमान आई हो उनकी घर की, खाना पीना ना बनावे के चाहिए? अरे बहिनी, में घबराए के का? हमहू मजाक ही करी तरन, जौन इतना तो मजाक करत है। अरे का फर्क पड़ेगा, जैसे अपनी बहिनी खिया खाओ, जैसे यहू सब बहिनी तो लागई। का अम्मा, तुहू मजाक कर लेते हो। अब का, जब तू मजाक करे जनतू तो का हम ना मजाक करि पउबै? छोटकी, दाल चावल तो बनि गा, रोटी ला सेक लीन जाए, अच्छा फिर दीन जाए। सासू अम्मा दुआरे बैठे, चला रोटी वोटी सेक लेई तो दई। ए दीदी, घोराए लिहा हमहूँ कहिया, जब खाना बन जाए तो जाई जाए अम्मा के साथे तिनिक बतलाए। हाँ, हाँ, जाओ बहिनी, जाओ। चलो, आओ, दुआरे बैठे चले। ठीक तो है सहूर गुण ढंग, हमका तो ठीक लागत बातन से। देख लियो जगन्नाथ भैया से बात कर लियो, वही का कहा थी, फिर अपन भाई का बोलाए के दिखाई दी, अबे तो यहीं है। और बताओ बिटिया, सब ठीक है तोहरे गाँव घर मा? हाँ, हाँ अम्मा, ठीक है। अरे वाह डार्लिंग, तब हियाँ बैठी। आए गयो जीजा। अरे जगन्नाथ भैया के साली, चलो तुमका जगन्नाथ भैया बोलाए रहे, खाना वाना खाए के बनी गवा। नाही, हम तो हिये खाना खाबै, दीदी बनाए रही। अरे यार, समझे कोशिश करो, चलो ना थोड़ा टल के वैसी। हाँ, वो तो ठीक है, लेकिन तोहार दीदी स्पेशल बोलाइन है, कहिन पठाई दियो हमारी बहिनी के यहाँ, जब देखो जब हुएँ बैठी रहती हैं, तो यही खातिर कही तो नहीं हल्ला करिहैं। चलो। जा बिटिया जा, अब दीदी बोलाइस तो जाए के चाही, जा। अरे काहे आफती खाया है? अरे हियों खाई दियो खाना पीना, जानी तो तोहरे घर का माहौल का बनत का नहीं बनत। समझे कोशिश करो यार, चलो ना वैसी थोड़ा घूम घाम आई चले। ओ, यह बात रही। बाइक दुआरे खड़ी, तुम आओ जल्दी से, चली आजे कोर्ट मैरिज कराए आई चले। अब ना तुमका देख देख के हमार बहुत तेज धड़कन धड़कई लागत है, यही लागत ही लग्गे कोर्ट मैरिज कराए लई, तुमका अपन बीबी बनाए लई। हमहू तुहार बीबी बने कइहाँ बहुत बेताब हन, यही खातिर गएन न नहाए अपने घरे, हमसे रहाइस नहीं भन, तुरंतई आए गएन। अब तुमका देखे बगैर हमार चैन नहीं। का यार, दुनो खुसुर फुसुर बतलाए में जुटे। ए माना कि साली का जीजा का रिश्ता, इस बीच बतलाए के चाहिए केहू के सामने वह। किंचो शरम लिहाज तो हइये नहीं न। हमका मामला कुछ गड़बड़ लागत। देखा तो, हाथ मा हाथ कहीं भी पकड़े खड़े दुनो। अच्छा अम्मा, हमका चलाई दियो, फिर दीदी बोलावत है तो। हाँ, हाँ, बिटिया जा। चलो साली साहिबा, छाड़ी आई चले। ओए, कहाँ जात भैया छाड़े? खाना वाना बनी गा घर मा, खा पी। अम्मा, छाड़ी आई चले, जौन है कि जगन्नाथ भैया के दुलहिन कहिन ना है कि भैया छाड़ी जाए वाए, गली में कुकुर कटा है, कहूँ काटी वाटी लिए, चीन्हत नहीं इनका। देखा तो, हमार लौंडा माने के तैयार नहीं न। ई सब कुल ठीक नहीं लागत हमका बिटिया का चाल ढंग से। चलो ना डार्लिंग। ई का कहा था? अबे तो जीजा कहत रही, अब डार्लिंग कैसे कहे लागी? बता, बता भला, ई हाथ पकड़े पकड़े काहे चलत दुनो? हमका ई कुल ठीक नहीं लागी रहा। अब हमका नजर बनाए के रखे के चाही। हमार पतवा नात नतकुर है, ई भी तो काम चली। बता, बता भला, छाड़े चला गवा। का भा सासू अम्मा, मुँह बाए काहे बैठी हैं? अब कहाँ गई जगन्नाथ भैया की साली? कहती रही खाना खाए के जाबे, खाना नहीं खाई। बतावा तो भला, अब इनका का बताई कि हमारा बेटवा हाथ पकड़ के लइके गा बोलाए के, आय? और मेहरारू ऐसी है कि नोच नाच डारी, लेकिन हमरे बेटवा का समझ में नहीं आवत है। ला छोटकी खाना ला, वो का है ना चली गए, ओके दीदी उदी बोलाइस रहा है, फोन ओन आवा होई वही के लगे तो चली गए। का सासू अम्मा, रोक लेतू, अब रोटी तो सेकी तरह है ना, अपन दई दई तो अब घरे आइन है खाना खाए, बताओ बिना खाना ही खाए चली गई। चल ठीक है, अबे तो रहबई करी, बाद में खवाई पियाई दीसु। ठीक है सासू अम्मा, खाई लियो। अच्छा। अरे कम से कम हमरे बेटवा के तो सोचे के चाही, शादीशुदा लड़का बच्चा वाला है, हैं? अब वही के पीछे बैलान है एकदम, हाथ पकड़ के लइके गाँठ वाला, मोहल्ला समाज के यहाँ जैसे जौन है कि शरमे लिहाज नहीं, देखे में नहीं तो का कहई कि फलाने के सारी के फलाने के बेटवा ऐसे पकड़ के घुमावत गली गली। बतावा, अतनी दियार होई गई, अब आए का नाम नहीं लीसी, हैं? बगले में घर वही का। खाना खाए लई तो फिर हम देखी जाए। सासू अम्मा, और कुछ चाहिए, कुछ रोटी? नहीं पतोहिया, कुछ ना चाहिए, जा तो अपन काम धंधा कर जाए। या हमका हमरे बेटवा का आदत कुल ठीक नहीं लागत। हमका तो लागत जल्दी से जल्दी एका बम्बई भेजावे के परी। बतावा भला, वही के घरे पहुँचावे में अतना टेम लागत है, हम खानो खाए भइन तहिनेन से। ई हमारी बुढ़ंची कहाँ का चली गई बिना पानी वानी पिए? बतावा भला, खाना खाए ली थरिया नहीं ना। अरे कम से कम पानी वानी तो पी लिया का चाहिए। हम कहा अब खाते वही ला दे आई जाए, अब कहाँ का भाग गए? देखी तो जाए भला। बड़के जिज्जी हो, बड़की जिज्जी से बताई दे तो हमहू जाई। कहाँ चली गई इतनी जल्दी? अब इन्हें खाना 2 मिनट में कैसे खाए भाई दादा? इनका तो खाए में बड़ी टेम लागत, आधा घंटा तक का तो खावे करती हैं, दांत साँत नहीं ना, लेकिन बहुत टेम लागत है, तो इतनी जल्दी कैसे खाए भाई? कुछ तो गड़बड़ है, तब इन्हें बुढ़ंचो भागी, ऐसे कैसे खाती हैं? तो 1 घंटा तो पसरी परी रहती खटिया पर, हैं? उलरी रहती हैं। आज ऐसे कैसे तुरंते फौरन खाए के 2 मिनट में भाग लिहिन, पानी नहीं पीनी। का बात होई गे? गाँव कहूँ आगी वागी लाग गए का? अरे छोटकी, तहिनन से वनाई थे कि पानी दई के आ, दोनों देवरानी जेठानी बैठ के खावा जाए। का जानी का करत हियाँ। अरे बड़कई जिज्जी, बड़ा गड़बड़ होइगा। का कहत बा छोटकी, का गड़बड़ होइगा? बड़कई जिज्जी, सासू अम्मा कबो तनी जल्दी खाना नहीं खाती है, खाना खाते तो बिना पानी पिए भी रहती नहीं ना, उनके रहाइस नहीं हुआ तो एक दो गिलास तो ढकोलती नहीं पानी, और फिर वही के बाद 1 घंटा पहुड़ी बैठी रहती, आराम करती, तब कहूँ का जाती हैं। आज तो 2 मिनट में खानो खाए के थरियो गायब है, पानी लइके आएन तो हियाँ बुढ़ंचो हइये नहीं। आखिर ऐसी कौन बात होई के भाग ठाड़ी भई कहूँ का? कहूँ गाँव में तो आगी वागी तो नहीं लाग गई? हाँ बहिनी, ई तब है, ई तो बात हम सोचबे नहीं, मैं इतनी जल्दी सासू अम्मा कैसे खाना खाए लिहिन? 1 घंटा तो उनका रेस्ट करे में लागत है। पक्का कहूँ न कहूँ कुछ भवा जरूर गड़बड़ है, तबहिन बुढ़ंचा भागी, नहीं तो वही तो 1 घंटा तक का तो हिले के नाम नहीं लेती खाए के बाद ही। कहती कि भैया हमका आराम चाहिए खाए के बाद ही। अब का बात होई गई? ए चल देखी चले, कहूँ टोला मोहल्ला में कुछ हुए तो खुदे सुनाई पड़ी। चलो बड़कई जीजी चलो। ओ फलानवा का नानी, फलानवा का नानी, ओ जगन्नाथवा का नानी। अरे काकी आओ, आओ, आ बैठा भाई। तो बहिनी आई कि तोरे घरे कि नहीं आई? आई? अरे कम से कम नानी हमरे बेटवा क तो पठाई दिया हमरे घरे। ए बड़कई जीजी, आवाज तो जगन्नाथ भैया के घर से आए रही, लागत कुछ भवा का उनके घर में। अरे छोटकी चली देखी ता चला भला। ई का कहा तू बूढ़ा काकी, कैसे मजाक करतू है? हमारी बहिन तो तोहरे घर में है। मने तो बोलाए नहीं रहे अपनी बहिनी का, आय? हमार तो जौन बेटौना आवा तो कहिस कि चलो तोहार दीदी बोलाइन, तोहार जीजा बोलाइन खाना खाए कहिया, तो चली आई तोहारी बहिनी। 1 मिनट पहले ही बता बूढ़ा काकी, हमारी बहिन तोहरे घर में नहीं ना? ना, हमरे घर में नहीं, हमरे घर से उठ के तोहरे घरे चली आई। हमार बेटवा छाड़े आवा, तबे तो हम पाछे पाछे आन कि अबहिन तक का हमार बेटवा लौट के काहे नहीं आवा छाड़ी के। एक बात बताई दई, अपनी बहिनी कहिया थोड़ा कंट्रोल में राखो, कंट्रोल में। हमका तोहरी बहिनी के आदत किंचो नीक नहीं लागे आज। हमरे बेटवा का हाथ पकड़ के लइके साथे डोलत रही हियाँ तक का आई है। ए बूढ़ा काकी, ई का कहतू है? हमार बहिन यहाँ अउबे नहीं बा, तो कहत रही जाई जाए, जौन है कि दखिनहा दीदी खिया, मोटका जीजी दीदी खिया जाई जाए हम खाना खाई। खाना वाना कुछ नहीं खाइसी। हमार बेटवा आवा तो कहिस, "चलो तुमका दीदी तोहार जीजा बोलाइन, हम तुम्हरे घरे छोड़ी आई चले।" हम मिनहाव करेन कि ना जा छोड़े, ना जा, वह चली जाई, बगले में तो घर है, तो कहिस कि बगले में यहाँ कुकुर उकुर काटी लई तो हम जाई जाए छोड़ी आई चले। ई का नौटंकी आया है? अपनी बहिनी का बुलावा करो, थोड़ा कंट्रोल में रखा करो। अरे लड़कन का का, लड़का ही भी तो, आई? अबे कौनो बात होई जाए तो फिर हमरे बेटवा पारो पर आ गए। आ फिर छोटकी के नहीं जानतू, वह कौने पावर का है, लातन घूसन लतियाई दे हमरे बेटवा का। लड़का बच्चा वाले हैं, थोड़ा तमीज से अपनी बहिनी कहिया थोड़ा डेर दबाए के रखा, कहूँ घरे जाए के जरूरत ही नहीं ना, बार बार लिपि लिपि। ए बुढ़ंचो, हमारी बहिनी दूध ही का धोई है, समझ गयो? हमारी बहिनी के ऊपर झूठा लांछन लगावे से पहले 100 बार सोच के बोलो। हमारी बहिनी के अंदर कौनो ऐसा जौन है अवगुण हइये नहीं कि केहू कही सके। देख ली ना, कही भी कहे तुहारी बहिनी लभरियात रही हमरे बेटवा से जबरदस्ती। और सुनो, पहले तो जीजा जीजा कहत रही, एक बार डार्लिंग कहिस, कहत रही आओ डार्लिंग चली। अरे दादा रे दादा, छोटकी सुन रही, लभरियात हमार देवर बबुआ रहे, सबेरे हम हल्ला करेन मिनहा करेन। ए जगन्नाथ की दुल्हन, सीधे सीधे बताई दियो कि हमार मनसवा तुहार बहिन कहाँ है, सब तोहरी प्लानिंग आए। अरे दादा दादा, यह डाइन कहाँ से आए गए? अरे छोटकी, वही का का पता, वही का तो खुदे नहीं पता है। चल देखा जा कहाँ है। नहीं बड़का जीजी, रह जाओ, हमसे इनसे सवाल जवाब चाहिए। तुम्हारी बहिनी कहाँ, पहले ई बताओ। हमरे घरे गए रहा, हम सब सुन लीना है। हाँ, हमरे मनसवा के साथे हाथ पकड़ पकड़ के आई लइके, और डार्लिंग डार्लिंग बोलत रही, ई सब का माजरा चल रहा है? हम तो वही का बड़ी नीक समझित रहन, अपने भाई के साथे बियाह लगावे कहित रहन, अपन भौजाई बनावा चाहित रहन। आय, औ का कर रही डरामा, हमार सवती बने चाहत है। अरे बड़की, तो काहे लइके चली आई हियाँ यही का? हम तो सोचा रहे लाओ जाए के पता करी कहाँ गवा हमार बेटौना, आ हियाँ एका लइके चली आई बिना मतलब का। का करी सासू अम्मा, जौन है कि छोटकी हमका लइके आई, हम नहीं वही का लइके आए। एक बात बताई छोटका, हमरे बहिनी के ऊपर इल्जाम लगावे से पहले 100 बार सोच लियो, फिर से बताए देत है। हमारी बहिन गलत नहीं ना, गलत होई तोहार मनसवा गलत होई, अपने मनसवा का यहाँ पकड़ो, अपने मनसवा काबू में रखो, ठीक है? अरे ये काया करे छोटकी, इमा हमारी कौन गलती? हमका छोड़ दे, हमार चश्मा वश्मा टूटी जाई, अतना महंग चश्मा टेस्ट करावा है। हम कही तो हमका पता बताई दियो कि हमरे मनसवा का लइके कहाँ गए तोहारी बहिनी। अरे हम कही तो हमका छोड़ दिया, हम नहीं जानी तो कहाँ का गई है तोहार मनसवा लइके कहूँ गा हमारी बहिनी का। आज तो हम तुमका छाड़ा बना। अरे बूढ़ा काकी, बड़की जीजी छोड़ा, ई का करे तोहार देवरानी, हमारी बार बार नोचे ले आत है। ए छोटकी छोड़ दे, लड़ाई करे से कौनो फायदा नहीं ने। जब जगन्नाथ की दुल्हन का नहीं पता है, केहू का नहीं पता, तो चली देखी चले भला, केहू तो मिलबे करी, का पता घूमे गए हुए, खेतन बारन कइती चले गए हुए। छोटकी रे छोड़ दे, चल चली देखी चले खेतन बारन कइती, का पता चले गए हुए घूमे टहरे, चल। ठीक है सासू अम्मा, हम छोड़े तो दे, लेकिन कौनो उल्टा सीधा अगर गलत भवा तो हम इनका हम छोड़ब ना। अरे तो इमा हम का करी बहिनी? आई, अपने मनसवा का कंट्रोल में रखो। अपने बहिनी के तुम कंट्रोल में रखो, हमार मनसवा दूध का धुला हुआ है। और बहकाए फुसलाए के जरूर तुम्हारी बहिन लइके गई। चलो बहिनी, ई सब बातन का टेम नहीं, चलो देखी चले भला। आओ नहीं बात मन तू, आ छोटका, आओ देखाई चले, तोहार मनसवा जरूर गाड़ी पे लइके कहूँ घुमावे गवा होई, पता करी चले बस सबसे गाँव भरे में। केहू न कहू तो जरूर देखा होई। सच में यार, जौन लहंगा लाए के तुमका दीना है, कितना मस्त लागत तोहरे ऊपर, एकदम खिलत है। बस अब जल्दी से तोहरे मांगे में सिंदूर भर जाए कोर्ट में चल के, एकदम बढ़िया है, हमार दुल्हन बनी जाओ तुम। एकदम मस्त हमारी दुलहिन लागी रही। चलो फिर ध्यान न लगाओ, गाड़ी कहाँ खड़ी करेउ? वैसी खड़ी है कुरिया के आगे, जौने कऊ द्याखै ना वैसे लुकाए के। ये चांद का रोशन चेहरा, बालों का रंग सुनहरा, ये नील सी झीली आंखें, तारीफ करूं क्या उसकी जिसने तुझे बनाया। अरे यार डार्लिंग, अब टेम ना लगाओ, जल्दी से बस हमरे मांगे में सिंदूर भर दियो। आज से हम पति पत्नी होइ जाई, फिर हम तोहरे साथे बम्बई वाली बनि के रही। सही कहे यार, तुमका पता है यार, अब कलुआ का महतारी से हमारे जू भरी गवा जू। अरे कम से कम नई नवेली दुलहिन मिल जाई, आराम से बम्बई मौज करब। महतारी हमार चाहे जेतना बोलावे, चाहे जेतना हमारी जौन है कि कल्लू का महतारी बोलावे, अउबई न करब, सब सुख त हुआई मिले जाई हमका, का करे का उब। देख लिहा, देख लिहा दखिनहा, देख लिहा, तोहार मनसवा कहिया कही भी त हमरे बहिनी का फंसाए। एक बात बताई जगन्नाथ की दुलहिन, हमारे मनसवा तोहरी बहिनी का नहीं फंसाए, तोहार बहिनी हमरी मनसवा का फंसाए। अरे अब ई सब बोले के टेम नहीं, पहिले इनके दुन्हन के जौन प्लान बन रहे कोर्ट मैरिज में बियाह करे के, इनका कैंसिल करवाओ जल्दी से। वो लहंगा वहंगा पहिरे दुलहिनिया बने तैयार हैं। चलो यार, अब कोर्ट मैरिज में बस फटाफट शादी कर लेई चले, केहू जाने ना पावे। हुआं से आए तो लहंगा वहंगा उतार के चुप्पे बेगे में भर के धर दियो। हाँ, सादे सिंपल में रहे। अब बस ही अम्मा से कहि दियाबे, काल परसों हमार तैयारी बनवाए दियो, चले बम्बई। अब बढ़िया नहरिया मिल लियो, साथे चला जाई ट्रेन से। हई झगड़ाऊ नहीं के, हमसे मन भरी गा। हई झगड़ाऊ, हमहू कब बम्बई लइके गए रहे, हाँ? हई झगड़ाऊ शादी करे जाए रहे, दूसर शादी। अरे तू सब हियाँ कैसे आई गई? तुमका को बताइस कि हम कोर्ट मैरिज करे जाए रहेन? हरामखोर नहीं के, हैं? जही लभरियात रहा इसे, हरामखोर से तही न हमका पता चली गए रहा, शक लाग गए रहा, तबही न हम ढूंढे निखारे ना, हैं? हमका तो शर्म आवत कि तोर हमार बेटवा आए, तो हमार खून आए। बुढ़ंचा, तुम तो चुप्पे बैठिन रहो, टाई टाई ज्यादा तुमका करे की जरूरत नहीं, ठीक है? हैं? ई तोहरे बेटवा आए, तोहरे खून आए, तब तो ई भी काम करे जाए रहा, दुइ दुइ लड़का का बाप होई के। अरे दादा, दादा, ये हमार दीदी खौहानी कुछ कहे ना। तुम आए रहा दीदी जीजा के यहाँ घूमे, नाक कटावे आए रहा यहाँ। ए भौजी, हमारी डार्लिंग का कुछ ना कहा, डार्लिंग के मारे कौनो गलती नहीं ना। हई झगड़ाऊ नहीं के, मेहरिया झोंटा पकड़े खड़ी है, इनके डार्लिंग डार्लिंग लागी है, इनके कौनो शर्म लिहाज किंचो डेर दबाव है ये नहीं ना भाई। देखो तुमका हम बताई थे ना, पटक पटक आज मारेन तब। हे दीदी ना मार, हमसे गलती हो गई, हमका माफ कर दिया। आज तुम हमसे ले लिया हो अच्छे से प्रसाद। अरे बड़कई भौजी, अम्मा बचाई लिया, बचाई लिया हमका। ठीक है, तुम कूटे जा हई झगड़ो तब ही ना ठीक है, मारे नाक कटाए के रखी रही। का बचाए ले देवर बबुआ, ई बीत का काम ही करे तुमसे, कालीन हम समझाएन है कि लभरियाओ ना, छोटकी देख ले तुम्हारी कुर्दशा कर दई, लेकिन तुम माने नहीं ना। टांगा पकड़ के तोहार चीरे तबे। अरे नहीं रे कलुआ क महतारी, ऐसा ना करीसु। हई झगड़ो तोहारी अब हम टांगा टूर के मानब, जौने कहूँ जाओ ना अब, तुम चुप्पे चाप बैठ रहो एक दारे। अरे ऐसा ना कर, टांग टूट डरी है तो बम्बई कैसे जाबे कमाए? नहीं, नहीं, अब तोहार हम टांगे टूट डारब। जौने तुम बम्बई जाबे न करा, तोहार कौन भरोसा है? दूसर कहूँ हुआई बियाह कर लिए। अरे अम्मा बचाई ले, नहीं हम कमाए धमाए लायक के ना रह जाबे। अब ऐसी गलती ना करबे दादा, कान पकड़ी था। तोरे हाथ जोड़ी त पाँव जोड़ी था, अब ना करबे दादा ऐसी गलती। ए अम्मा, रोक ले अपनी पतोहिया का, हमार टांग वांग टूरे डारत है, हम लूले लंगड़े हो जाबे, का करबे? कैसे अपन लड़का बच्चा पालब पोसब? अरे राम हो, राम हो राम। चल दिया तुम चुप्पे घरे अब। चलो नानी, हुए तुमका हम सुधियाई था। अब करिहा दोबारा ऐसी गलती? अब कसम खाई था, हाथ पैर जोड़ी था, तो हमका एकदम से लुल्ला बनाई दिहे दादा, लुल्ला। कैसे हम चली के घरे जाई, कैसे अपन गाड़ी लेके जाई? हाथ जोड़ी था दादा, छोड़ी दे, छोड़ी दे दादा। अब ऐसी गलती कबो जन्म जन्म जिंदगी न करबे, कबो न करबे भूल से भी।